अरे केहू कहै भाभी, केहू कहै सढ़ुआइन, अरे बन जा पिया मुखिया, कहइबू मुखियाइन। खर्चा है बियाहे मन दतवा चियारो, अरे कहवा से मुर्गा आई, कहवा से दारू। अच्छा, तो जेकरे जेकरे घरे बियाह गौन परा है, ते खाए बिना मर जाई का? अरे तो दारू मुर्गा खाए पिए करती, पैसवा तोहरे बाप के घर से आई का? हे, हमरे बापे का नाव ना लियो। हेलो सुनो, हे कुछ दिन खातिर लेला करजा उधारी ए राजाऊ, हे बाकी करा तू बियाहे के तैयारी ए राजाऊ। हे कुछ दिन खातिर लेला करजा उधारी ए राजाऊ, बाकी करा तू बियाहे के तैयारी ए राजाऊ। चिकन चिकन बाटी तो बताई खुबियाइन, बन जा पिया मुखिया, कहाइबू मुखियाइन, बन जा पिया मुखिया। अरे ठीक ठाक चलत बा ना घरवा बिगाड़ा, ठीक ठाक चलत बा ना घरवा बिगाड़ा, कहवा से मुर्गा आई, कहवा से दारू। अरे केहू कहे कोइली, केहू कहे फुहराइन, बन जा पिया मुखिया, कहाइबू मुखियाइन। चुप रहा, चुप रहा, अम्मा आवत ही। ई अबही खनवा नाई खाई पतुआ? कहाँ से खइहैं, बड़ा बड़ा डिमांड करत ही। खाए जात रहे अम्मा। इहे या नहीं कुल बतुआए लागे बातें हर वहर का। हे देखो दादा, इतना कुल भरुआ मरचा लिहे डब्बा में बैठी। अरे अब्बा बूढ़ा देखिहैं तब देखियो कौन गति करिहैं, एक्का लागे पूरा लइका बैठी ही डब्बा में। देखत ही अम्मा, लइका अचार बैठी है तो का कुल खा लेबे? तनिक भर वही में से भरुआ मरचा खाली निकाल के उनके थरिया में, अपने थरिया में धरे हुए, पूरा थोड़ा पिए लिया। अरे तो पूरा डेब्बवे लइका ना बैठा करो, सही बात कहत ही दखिनहा। जो तो बूढ़ा लोग देखिहैं तो यह कहिहैं कि कुल जुठार दिही, छुई दिही। बुढ़िया तो और ढोंगही ही, जब मरे लगिहैं, अस्पताल में जइहैं तो के के सुई कोंची कौनो पता नाई है। कानी कहाँ से बड़े जोर जोर गाना गावे का आवाज आवत रहा, बनि जा पिया मुखिया कहाई मुखियाइन, उ के मुखियाइन बना चाहत रहा? आई गई तू दतुला बुआ, तोहार कनवा ढेर बाढ़ी गा है नैहरवा मा। सुनान है हमरे लगा रे, वहीं रहन कोठरिया मा। तो का भा सुनान है तो सुन लिहू तो नीका है, वो सुनाई बनी पाई तो गनवे गाय का जबनिये से मुखियान बनी जाई। हाथों के घेर लेती है सब है, है कोई नरक तो रहत है ससुरिया मा। अच्छा अब जाओ यहाँ से बुआ ना, और सभे जाओ खाए दियो एक बार। हम तो सोचन गाय बजाए जात है, चली तनिक मन मन साइन करी, तो तोन्हरे खात रहो बैठी के। जाइत है दादा, जाइत है। हाँ, जाओ दतुला बुआ, बाद में भेटायो हमसे। बंद कइ देस, गइबो वे बजइबो वे। अम्मा रे, अब तक काव खड़ी है, तहूँ कुछ बोलबे है और? काव बोलब काव, जब खाए चला है तहार मेहरारू, तो कह दो एक टूका वही डेब्बा में से भरुआ मरचा डड़िया के लेकर चली आवा कर थरिया मा, और पूरा डेब्बा लेकर बिहान से बैठी है ना, और नाई तो जतो बूढ़ा लड़े लगिहैं, तो हम ही का बोलिहैं कि मने पतोह तू सिखाए नाई पावत हो। लिया लिया, अम्मा तो आपन जनवे बचावत रहत ही बूढ़ा लोग से। तो मने दादा कहू पछुआ गलत नाई कहत ही, ससुइये के ऊपर गलती निकली के पतोह के सिखाए नाई पावत ही। अब्बे जौन थरियो में लिया है ना, उहो निकाल के बहाई देबे, और नहीं तो खाई लेबे दो एक और सब है। छोटकी काकी, आओ अम्मा, दोनों जनी चली जाओ, डोली जाओ, खाई लो दो न एक और अब्बे न फिर कामे में दते खाए। चलो हो दखिनहा, आओ चली, ऐसी वैसी ना जाओ जैसी आ रही हो। हम ये नहीं पछुआ, कयो रोज से देखी था चार चार भरुआ मरचा निकाली निकाली खाती है खानक साथ है। अरे वो रवाई दी एक महीना में। अब जाती रहू यक्के रही दोनों जनी, तब काव अटकी गयू? ये काव क्यों अटक गा? कहूँ क्यों खजूर हुआ का कि पेड़ में अटकी गा, ऊपर से गिरा? चलो हो, चलो दखिनहा भागी चलो, नाई करकच करी कोयली तो खाना खाए के बाद ये काम नाई करी। चलो दादा, हमहू यह कुल तड़ही के मारा आ रहन दखिनहा कि रोज खाए खावरवावती बा हमरे लोग का लागी। तब झूठो मूड़ा धई का आन है कि बूढ़ा देख लिहैं तो बोलिहैं कि सिखाए नाई पावती, झूठे हाथे छुई छुई निकारत ही खाती। अरे हम समझ गए रहन, जैसे तू कहू तैसे जानेन मूड़ा धई के तू कहत हियो। मैं लागत है ना हो कि इनके लोग हमार चुंगली बतवाए लागी रुक के, तब्बे नहीं हाली जात ही। ए छोटकी काकी और अम्मा, दोनों जनी हमरे मेहरारू चुंगली बतुआत हियो का? काहे तोहरे मेहरारू चुंगली बतुआबे? तहार मेहरारू हमरे लोग का पतोह नाई हुए, कहूँ दुश्मन हुए? रुक्का कनवा झमका झमका गटैया त्याह कई कई चुंगलिए तो बतुआए जात है। जाओ बाबू, चुंगली तोर दुश्मन बतुआए, हमरे लोग काहे बतुआई? हम ही है कहन पछुआ साव ऐसे चली और तनिक धोरब सुताई लिया जा, तब अब्बे आवा जाई फिर घर मा। दुल्हा है, कह दो हाँ हाँ जाओ द्वारे सुता, तब बादी में आओ घर मा, कह दो, कह दो हाँ हाँ ठीक है। हाँ हाँ ठीक है, जाओ जाओ, अब आयो घर मा। आओ हो पछुआ। हाँ चलो। देखियो, ऐसा दैया के दूत खाना खात का फाटी परैनी हमरे। ससुरिया मा बड़ी नरक रहत है, जैसा कुल कई धई के इत्मीनान से सोचो कि एक कवर खाई ली, तैसा थरिया निहारे के बहाना केउ ना केउ फाटी परी है। ए, अच्छा जल्दी जल्दी तू खाई लो ना, अब्बे आजी बड़के बप्पा, बड़की माई, सभे मिल के हरहा लगावे जात ही, और सुख्यो चाचा हो, तुहू करती ले अइबे। हे, बकिर तो तहार हरहवा कैसे लाइब यार, हम तो जात रहन कामे। तो कही नाई देते भला भा बड़की माई से, बड़की माई हमार संती धरे रही हरहा, हरहा हमरे बहुत नीक लागत है, अपने यहाँ रहन तो खूब उखारी उखारी हरहा लगावत रहन, चना का, गुदरी का। ये तो अभी खनवा खाओ चलो ना, पहिले खनवा खा के पेटवा भरो तो हरहवा खायो। हलियाओ, अपने ठहनी हुमासिन है कि हरहा खाबू, अब कहा था ये सुनाई वस। हाँ तो खनवा खाई लो ना, तब जाई हम बड़की माई झट से कह दी, नाई तो अब दैया के दूत लोग जुटी जइहें तो एको नाई बची। या बाऊ तब लाओ जल्दी जल्दी खाई ली, तुहू शुरू करो। चनवा गुदुरिया के झूमे डरिया, चनवा गुदुरिया के झूमे डरिया, तनी ताकना बलमुआ हमार वरिया। अरे तो मोटको तोहरे ही ओर तो ताकित है। आज भौजी जबरदस्तिये तकाई लेथी हो भैया का। का करी बाबू, गनवा गा के तकाई ली। हमारे जिज्जी, एक टुक और गाओ, एक टुक और। हाँ जिज्जी, फुरै कहा थी ललका जिज्जी, एक टुक और गाओ हमारे जिज्जी। दखिनहा भौजी का बोलिया और मिठात है। नहीं मम्मी जी, मत गाइएगा, मेरा सर दर्द होने लगता है, पता नहीं किस टाइप का आप लोग गाती हैं। वाह लिया, भैंस के आगे बीन बजाओ, भैंस ठाठ पगुरावे, कह जिज्जी, ये का जाने कुल गाना का स्वाद। खाने पीने वाले चीज का स्वाद मिलता है कि गाने का स्वाद? ऐसन बियाह किहिस बड़कुआ हो झिनकुआ क अम्मा कि पतोहिया का तहार गाना नीके नाई लागत है। हाँ मने बताओ, कहा थी मूड़ पिराए लागत है। आहो गाँव वाले जुटो, सभे हरहा खाई लो, भूजत ही भौजी हमार। आ जाओ सुखे भैया, अपने परिवार भर का होबे नाई करी, तू गाँव भर का बोलावे लाग्यो। अरे भौजी नाई जानत हिउ, अरे बात बदली था ना, अब पतोहिया से तहार झगड़ा बाजी जाई। हाँ, यह बुद्धिमानी काम के सुखुआ, सही अब बाजी जात। अरे भूजो उल्टा पलटा करो, होरहवा नाई जरी जाई हो, झिनकुआ क अम्मा मुहबाई हिउ। ये होरहा क्या होता है पापा? आप लोग कब से होरहा होरहा कर रहे हो? यह लियो जिज्जी, होरहा माने नाई जानत ही पतोहवा। जिज्जी, भूज के पहले पतोहिया का दियो कि जने खाए तो जाने होरहा का हुए। होरहा हुए रे पतोहिया, चना का डार उखारी लाओ, फरार है भूजी डारो का, माचिस लगाए के झंगटवे सहित। गुदरी का डांठ उखारी लाओ, ओका भूजो, ऐसे माचिस वाचिस लगाए दो, तनिक पैरा वैरा छितराई दियो, और भूज उठा था खूब बढ़िया होरहा, और नून लहसुन धनिया मरचा वरचा का नून बुक के खाई जात वही। हाँ, एक तमाशा करते हैं गाँव वाले। ए, हंसाई गैर कोयली आपन हिस्सा मांगी से। नरदहवा कहत रहा कि वो करती थोड़े धई दियो। अरे तो कोयली पतोहिया तो तहार खाबे करी होरहा, उ तो गाँव गड़ी को जानत ही। मम्मी, मुझे नहीं खाना है, कीचड़ और राख से अभी निकाल निकाल कर देंगी आप। का होई हो भौजी? चुप रहो बाबू, नहीं खाई नहीं का है, बची जाए हमारे लोग खावा जाए। ये हमरे लोग छोट छोट रहन तो खूब उखारी उखारी लाई होरहा लगाई करे सुखुआ, पेट यही से भर जात रहा। हाँ तो नीक तो लगबे करत है सोना सोना। ए जीजी, तनिक भर लुक्का लइके दाग दिया होरहवा, नहीं नजर आई जाई दखिनहा के मुँह मा पानी भरत है, टपके लाग लार। अब हक बउरहिया, का ओका लुक्का लगाई भी जब वो लुक्कवे मा भूज जात है। ए हाँ जीजी, कहाँ गए रहू ललका जीजी, बड़की जीजी कनवा मा काव कहत रहू? अरे बड़की जीजी कनवा मा कहत रहन, करम फाट गए, सार का पतोह पाई गई जीजी, कुछ नहीं जानत ही। अच्छा, हाँ। या दखिनहिया, जा तो नोनवा जौने बुक के धरा है थरियावा उठाए ला रिया, यही सब गोलिया के खावा जाई नीक लागी। कहाँ धरा है जीजी नोनवा? चुल्हिया लगा तोपी के धरे है, जा। जाओ दखिनहा झट्ट से लइया, नाई के और फाटी परी तो तनिक तनिक पावा जाई। जल्दी लइया हो दखिनहा। हाँ, हाँ, बड़े जने ज्यों गयन त्यों आयन। दखिनहा भौजी के बतिया सुन के जीव जुड़ा जात है, ज्यों गयन त्यों आयन।